दुलहिन, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जवन पुलिसवन से छुड़वाई के हमरे सबका बचाई लिहू। नाहीं ते पुलिसवा सारे मारी मारे हमरे सबका मारी डरौते। हाँ भौजी, तोहार एहसान हमरे सब जिंदगी भई ना भूला जाए। बहुत भारी भारी सारे केस लगाई देहे रहे, अब तो तू आई के पैसा वैसा दई के छोड़ाई लिहू हमरे सबका। बहुत बहुत धन्यवाद मोटका भौजी। अरे धन्यवाद धन्यवाद छोड़ा भैया, अब हमरो का नीक नाई लागत रहा जाने, तोहरे सबके बिना टोला पूरा सूना सराय परा रहा। तोहरे सब रहत रहे तो गाँव में एकदम रौनक रहत रही, चहल पहल होत रही। जब से तोहरे सब आके हियाँ थाना में बंद रहा, तब से पूरा गाँव जैसे सांप सूंघी गा हो, एकदम सना मन रहत है, मन वन नाई लागत है हमरो। और बेचारा बूढ़ा तो और परेशान होइ गए रहिन। आज आए के दिन भर हमरे गोड़े गिर के पड़ करके हुई रोत रहिन बेचारो केतना कि जाए छोड़ाई लावा, छोड़ाई लावा हमरे बुढ़ऊ। हमसे देखा नाई गवा, यही मारे हम कहन छेदी काका का, चाहे जैसे हम छोड़ाई लाउब तोहरे सबका। अरे दुलहिन, बहुत बढ़िया किहू, हम तो जिंदगी भई तोहार एहसान मानब। अरे एतना केहू अपनौ रहत है, अपन बेटा पतोह न करिहैं, जेतना रुपया खर्चा कई के तू हमरे सबका छुड़वाए हा। हाँ भौजी, माने के परे बनवारी भैया, अब तू दुनो जने बहुत बढ़िया मनई अहा, जौन हमरे सबका एतना रुपया दई के बनवारी भैया छुड़वाइन ही। ए सुखे भैया, अपने बनवारी टनवारी से तो ई कहा ना कि हम तोहरे सबका छुड़वाए हई। अरे काहे दुलहिन, अरे बनवारी एतना पुण्य वाला काम करे, हम तो उनके पूरे गाँव में बखान करब। बनवारी भैया केतना नीक मनई है, बतावा, हमरे सबका छुड़वाई दिहिन जेल से। ए छेदी काका, तोहरे सबका छुड़वावे ताई पैसा जौन व्यवस्था करे है, हमइन करे है कुली। अरे वो बनवारी टनवारी कुछ नाई करे है। अरे उनके बस चले तो तोहरे सबका वही यही जिंदगी भर जेहलिया में सड़ावे। जनते है केतना झटुआ रहे हुए, तोहरे सबका देखिन के जलत है, छुड़ावे के बात ये छोड़ दिया। अच्छा तो दुलहिन, हमरे सबका छुड़ावे ते एतना पैसवा कहाँ पाई गई तू? अरे छेदी काका, पैसवा के ताय का बा? भुसवा जौन गहुआ चौरा रखा रहा 20-30 बोरिया, तो वह बेच के लाए ही बेचा देहन दरोगा साहब का। आहि रे मोरी मैं जा दुलहिन, अरे जब बनवरिया के सारे के पता चल जाए तब तक तोहार भद्दरा उतार दे, और तोहरे साथे साथे हमरे सबका सार मारे फिर। चुप रहा छेदी काका, उनका का पता चले, बताया न जाए तोहरे सब तक केहू न पता चले। हाँ, अब तोहरे सबका छोड़ाई दे है, अपन मुंह बंद कर रखे रहा। हाँ, हम आई कभो कौनो चीज की जरूरत पड़े तो तोहरे सब मदद करत जाया, हाँ, बुलाया ना। हाँ, अरे ठीक बा दुलहिन, ठीक बा। अरे बनवरिया सारे समय सब कुछ भी नहीं बोला जाए। हमरे सबका पागल कुकुर थोड़ो काटे बा कि अपने पैर पे कुल्हाड़ी मारा जाए। जहाँ तक मदद सहायता के बात बा दुलहिन, तो जान लिया जब तक छेदी जिंदा है, जौनो काम परे बताई, जग दाई कहबू छेदी हाजिर हो जइहैं। हाँ भौजी, हमहू एकदम 24 घंटा हाजिर है तोहरी ताई। तो भौजी कह देबू तो तोहरी ताई जान हाजिर कह दियब। कौनो चीज के जरूरत होए एक दाई कहू बस, छेदी एंड सुखे हाजिर हो जइहैं। हाँ, हाँ, चला ठीक बा, ठीक बा। अच्छा चला अब घरे चलत जा। हाँ चला हो दुलहिन चला। अरे जिनगी रियंगा होई गे राम, जिनगी रियंगा होई गे राम, जब से भावा मोर बियाह, जिनगी रियंगा होई गे राम। ए दुलहिन, ई कवन गौनई गावती है, तोहार जिंदगी रियंगा होई गे बियाह भए से? रियंगा होइन गे बा काका जिंदगिया हमार। हम सोचे रहन कि बढ़िया बियाह होए जहाँ हमार रानी की तरह रहब। और जब से इनसे बनवारी से बियाह करे है, हमार जिंदगी एकदम तबाह होई गई बा। रानी? अरे दुलहिन, अच्छा चिंता ना करा हो। बनवारी तुहें रानी नाय बना पाए तो हम अब रानी बनाउब तुहें। तुहें रानी बनाए के ताज पहिराए के तोहार पूरा दरबार लगाई थी। पूरे गाँव टोला मोहल्ला के मनई है तोहार जी हजूरी करिहैं। चला। अरे पूरा छेदी काका। हाँ, चला, चला, तू चिंता ना करा। अरे चला, तुहें रानी बनाई देई हमरे सब। रानी मोटका देवी की जय हो। जय हो, जय हो, मोटका दीदी की जय हो। मोटका देवी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। कौन काम ना कई पइहैं नेता पनेता, ओका करिहैं महारानी मोटका। मोटका देवी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। महारानी मोटका देवी की जय। हाँ, तो सुन लिया जय गाँव वाले, आज के बाद ए गांव के महारानी हुए मोटका देवी। अब तोहरे सबका कौनो नेता पनेता, वो प्रधान सरधान के चक्कर में बाझे के चिरौरी करे के कौनो जरूरत नाहीं ना। कौनो काम होए, आइ जाए जाए यहीं से। खाली 500 रुपया का एक ठी फार्म भरे के परे, तोहरे सबका काम घंटों काम मिनटों में होइ जाए। अरे दीदी, तोहार मुकुटवा बहुत मस्त जमत बा, पूरा एकदम महारानी एकदम मुँह लागत है। हाँ, हाँ बहिनी, अरे तो 350 के मुकुट मंगाए हैं छेदी काका हमरी ताई। अरे दुलहिन, 350 ना, 550 रुपया का मुकुट बा। हाँ, 350 वाला सार चांदी वाला कलर रहा, हम कहेन सोने कलर लाई चला, ताकि लागे हाँ सोने के मुकुट आए पहिने यहाँ दुलहिन। अरे महारानी जी, ए महारानी, हमार एक ठे समस्या बा, दूर कइ देबू? हाँ, हाँ, बताओ बूढ़ा, का समस्या बा? सब समस्या दूर होइ जाए। अरे, वो हमार पेंशन नहीं आवत बा 4 महीना से, तो वो हमार पेंशनिया चालू करवाइ दे तू बहिनी। हाँ, ठीक बा बूढ़ा, पेंशन होए चाहे टेंशन होए, सब समस्या के समाधान होइ जाए हियाँ। अच्छा, एक काम करी, बिहान 500 रुपया लाइ के जमा कइ दी, एक ठी फार्म भर दियो, बस तोहार काम होइ जाए तुरंत। परसों से तोहार पेंशन आवे लागे खाता में। महारानी मोटका देवी की। ई कौन नौटंकी होत बा हियाँ हमरे मोहरवा पे? महारानी मोटका देवी की। जय हो, जय हो। अरे भैया, देखई तो मोटकी या महारानी बन के बैठी बा। अरे मोटकी, कौन नौटंकी लगाए है रे तहिया? अरे चुलबुला बप्पा, आइगा, आवा, आवा। अरे महारानी बनी है हम, महारानी। आवा, तुमका अपन चौकीदार बनाई देब जाने। आवा हो बनवारी बेटा, आवा, बहुत बढ़िया टाइम पे आ गया। चौकीदार वाली नौकरी खाली बा, अब आवा तो दुलहिन के चौकीदार बन जाया। अरे चौकीदार ना, अब मंत्री बनाइ देब तोरी ऐसी तैसी तू है। ई का अरे मोटकी, बुढ़ऊ सारे हियाँ नौटंकी नाच खेलता हमरे मोहरवा पे। रे भैया, नौटंकी नाच ना, या फुरे फुर के महारानी बनी है तोहार दुलहिन। तुहका खुश होए के चाहे, पूरे टोला मोहल्ला में ना होत बा, सब जय जयकार करता है, तू राजू कबोधन करता है देश भर के। देखत ना है, ताज वाज बढ़िया गद्दी लगाए के महारानी अस बैठी है दुलहिन। इनके आगे रानी विक्टोरिया फेली है। दुलहिन यही रोजे आपन दरबार लगाई है और जनता आए, पूरा समस्या के समाधान होए सबके। हाँ, देखा चुलबुला के बप्पा, ताज हमरे सर पे कितना मस्त जमत बा। मोटका, ई बतावे, इतना रुपयवा तू कहाँ से पाई गई? पूरा खर्चा करे ताज और गद्दी वद्दी मंगाए के, पर ई मेहरारू कहाँ रुपया पाइस रे तैं? अरे जीजा, गेहूं धान जो रखे रहे, वो सब वहीं बेचे हैं, दीदी वहीं तो लाए हैं पैसा से। ए मोटकी, तक वहाँ कुल भुसा वहाँ से निकाल के बेची डारी रे तोरी ऐसी तैसी। अरे नाही चुलबुला के बप्पा, वो काम की ताई निकाले रहन। चिंता ना करा, उतना कमाई हो जाए, अब तो महारानी बनी नहीं गए हैं हम। ऐसे मोटका, तोहका अब हम महारानी बनावत है, तोहार दरबार सजावत है। ए गौवा वाले, तोहरे सब भैया बैठ के नौटंकी नाच ना देखा, निकल लिया जाए अपने घरे, नहीं तो तोहरे सबका ही दू दू लाठी मारब।